एक्शन। बतावा, एक जनी हमरे हईन, अब बनाउब, खियाउब, कचारब, पछारब, गोबर, हिल्ला, अब दू ठे गोरू बायन, घास काट के लियइहाँ, मरिहाँ, झरिहाँ, अउ ओन सास पतोह आइन हईन बम्बई से, आज 4 महीना आए होइ गयल। अउ अबे तक इन सब खटिया का कल तोरत हईन, न एक एक काम धंधा करिहाँ, अउ पतोह हमारो धरा का धरा बनवत बा, अउ जैसे लगत है कि परोसा जात है। ओना पतोहू के, उनके सबके परोसा जाई, तब उ सब परोसा खा ली। ई ना कि लपटियाई के ओके भाजी काट देई, मसाला पीस देई, अउर नहीं तो गोबर के उठाई लेत बा, के कोयन नाई देत बा ना। जैसे लागत है बम्बई बनौले है, लम्बा लम्बा चाउर खइले बाइन, अउर वह लम्बा लम्बा करके निगाह में आवाला। हाँ, ए पुजवा, आज कहा पुजवा से खाना मत बनाए, तब समझ में आई पुजवा के, तब इनकर सबका गांड जब धिकी, तब नचिहैं कि कैसे बनाए खाए जाला। बम्बई बनौले, बम्बई में रहिन, गांड रगड़त रहिन, नौकरियो करइ और बनैबो खाब करइ। यहाँ हमरे पतोहू के धसक कैले हैं रंडव। अब अलगाउब बन्ह देश चोदव के, अब इन्हें छोड़ब नहीं। अब बहुत अजीब होइ गयल है एकदम। हाँ, अब पुजवा के कुल काम कर दे बंद कर, अब सब बांट के करी, एक बेला तोहार पतोह करी, एक बेला हमार पतोह करी, तब तो भाई चली, और नहीं तो अपन अपन फरक होइ जाए। अब हमरे बस का नहीं है। अरे गोरुअन के कोयर सोयर नाई हो कि नाई? आय? कोयर गोरू खात हन? खाना उना बन गयल? अबहिन खाना बन जाई। हाँ। अबहिनिया तहार खाना बन जाई। अच्छा। तब ओ सास पतोह का करत है? ओ सास पतोह अपने पतोहे के लिए बैठल बाइन, बाल झाड़त बाइन, और मीजत बाइन, तो क्या के मीजत? अरे राम राम, नोखे को नहीं पतोह, पतोहू के मीजत है आज। तोहरी के ना जान हो कि पतोहे को था करी, तब कुछ समझलू, सोचलू हमरे बारे में। अरे बहनी, तो हम गाँव में हई ना, देश में हई ना, वो परदेश में हई, कहाँ बासमती चावल खइले हई सास पतोह। हम तो देश का ही गोबर हिल्ला वाली हई, तो हमें तो जौना यार घास रही, हमार समाज का लाज बा, ओके समाज का लाज है। उ जैसे जिंदगी भर नंगीन अपना नीच, वैसे पतोहो के बनावत बा। भोगी उ कि हम भोगब? दुनिया ओके थूकी, हमें ना थूकी, हमें तो समाज लेके चले के बा। जल्लू, समाज का लाज हो, भगवान का डर हो। हाँ? ए दौरान, यहाँ आवा हो, ए गायत्री, आज उनसे फरियाई ले। हाँ? का होई? तू सास पतोह हऊ? हाँ। आय? तोहर सबके काम धंधा ना निक लागत? का काम धंधा निक लागे? आय? तोहार छोट बा, कह दे तो का कट जाए का? हमार छोट हत केतना करी, बतावा, ई बम्बई बनौले हऊ? तो हमरे पतोह के लड़का हो, वही ना बात हो, उ जाने की का करे? तो तोहू तो से भाजी उजी कर सकत हू, आटा उटा सान सकल हू। हम अगर कमो कर तो ओकर के देखी? मतलब तो खाली अंडा की ना अपन पतोह सेवत हऊ? बहुत बड़े घर का है। अच्छा। ओकर यहाँ नौकर चाकर है, कैसे हमरे घर आके सट गई? कहा दिहाते में 4 महीने से पड़ी बा। तो हुरा के कहाँ से आई तोरे पतोह के तोहई? हम अपने पतोह के बाहर के सामान मंगाए के जौन खाए त हम खिया लेब। ओकर टेंशन तोहर सबके लेवे के जरूरत नहीं ना। काहे तू हमरे पतोह के टेंशन रहे दे? आज हमार पतोह खाना न बनाई। मत बनाए तोहार पतोह। हाँ, तब तोहार पार्सल और तोहार कुल घमंड मिल जाई। आज हमार पतोह खाना न बनाई। आज खाना नहीं बनाए रे। ए माँ, आज हमार पेट पिरात है। हाँ, आज हमरो पतोह के पेट पिरात है। तोरे पतोह के है तो हमरो पतोह के हो। हाँ, तोरे पतोह के है। इतना दिन में ना फटा, हमरे पतोह के कहाँ बनाओगे, देखा जाओ, जौन की हजामत बढ़ जात है। हाँ? तू लंबा लंबा चाउर खाई के आइल हो, कम से कम देश का लाज करल करा, समाज का लाज करल करा। हम का करे लाज करी? हाँ, दीदियो आवत। हाँ? इतना उ करत बाऊ तू? अरे तनी समाज के लाज, भगवान के लजाल करा, एकदम निचपना नहीं चला। लगा है इतना। अम्मा, कैसे इतना हल्ला होता, सुतल लिया, हमार कपार पिराए लगल। तोहर कपार पिराए लगल ना, अब समझा हमरे पतोह के पेट पिरात हो, खाना बनाओ जाओ। कैसे हम बनाई, हमार खाना महकत है तो कैसे हम बनाई? नहीं, तोहे जरूरत नहीं ना करे कि हम ही करब। आ? तो हमरा पतोह कुछ ना करे। तोहर पतोह ना कुछ करी? नहीं। तो तोहर पतोह ना करी, तू करा। हम करब, जो होगा संती हम करब। तू हमरे पतोह के पीछे काहे पड़ी हो? तो जा गोबर उठावा, गोरु के कोयन ना बा, नाजवान है। हम करब। आ? करबू कुल? हाँ, हम अपन कर लेब। नहीं, हमरे पतोह के मत देखो। घरे में का तो ये ना दोनों, दोनों एन बाहरे करिए, जब इनका पतोह बीमार है, हम घरे में करब। हाँ, हमार पतोह धरक धरक बना बना तो सबके देख देख हमार पतोह बेराम होइ गई। हाँ? ऐसे ना, ना, खाना के बात रह गल, हमने सास पतोह चाहे जैसे बनाई या ना बनाई, हमने चाहे, हमने ना खा, तू सब अपन बना के खा ले। हाँ, हमारे अपन बना के खा ले। हाँ, हमने बाहर से मंगा के खा ले, बस, हाँ, बस। हाँ। वो कहाँ गए बड़कू जाने? बड़ा गुचुर गुचुर बोलत हन ना, कहाँ है? बड़कू ना जानिए, और ना देखत हन कि उनकर बियाह करत हो रातों दिन। हाँ, तो हम फरिया ले बाज। हाँ, तो जा दे, हाँ? एन के बोले तो पकड़, पकड़, तू चला चुप मार के, अपन इतना हाँ, तो कि जा तो आई, तो तार तबियत से आग ना, तो जा। नहीं, हमार बेटा आई जा, कैसे हमार कपड़ा पहन के बैठी ना उठा करू। जानू ना, पतोहू का हमरे मत ज्यादा उ किहा करा। नहीं, हमार बेटवा है, दाज नहीं। एरा ना कायदा कर दिया, हमरे पतोहू का दाज नहीं। अच्छा, तो हमार पतोह का घूरे कतवारे का इला, तोहार पतोह सोने का था? अरे, का भल माई? ए भैया, हाँ? एन जवान होगा कि पतोहू का कहत है, हमार पतोहू जवान हो, तो हमार पतोह घूर कतवार है, इनका पतोह ना सोना हो गए। नाही भाई, ऐसन बात ना हो। हाँ? हमार पतोह माटी का इला, दिन रात खटत बाटे। तो हमार पतोह के लड़का होए ला डॉक्टर मना किया, बेड रेस्ट लिखे हो, तो हम एक काम करें, और कोनो बात सही नहीं, देखा तो इनका पतोह पढ़ी लिखी, अच्छा, बैरिस्टर कई के आइल है। हाँ। तोहार पतोह मान लो पतोह हो। हाँ। और माई के हमरे पतोह, पतोह हो ना हो? हैं? नहीं, तोहार नहीं, हमार घूर कतवार हल। का हो? ऐसन करा ना, सुना पहले, हे माई, ऐसन करना। हाँ। इन्ना सबके ना अलगा दे। जब अजीब करिहे त का करब? अलगा दे, जौन दादा तब पता लगी कि जौन परोसा खा लू, तहिया तहिया जाला। हम मंगा ले ऑर्डर करके, जानू ना, हमें धमकी मत दियो। जैसे चक्कर है सब। देखा, पतोह हमार चकराई जात हो, ओकर चक्कर आवत आटे। जानू हम ई सब बतरी के छान भौनी हो। तब जल्लू। हाँ। नहीं जानता, बस ज्यादा तबीयत खराब हो गई। तबीयत खराब ना तो कुल कोपर हो जाए। तू ना तोहर पतोह सोने का हो, हमार पतोह माटी का हो का? नाही, तोहर पतोह चला है, देखा, सिंहासन पे बैठी है। हाँ। जाए दो। जा, हम जब आपन आपन करे खोज हम आपन कर लेबै। हमें पतोह के ज्यादा चक्कर में मत पड़ो, ठीक न खाए। अच्छा, देखा था भैया। देख, अलगाए देवी, जब आपन आपन करे खोई, हाँ। तब न केहू के चक्कर आई, न केहू के बुखार आई, न केहू के ठंडी लगी, न केहू के घाम बतास लगी, सब अपन अपन करी ऐसन। चला। हैं? धूरी की ना चाट जइहें सब कमवा। चला देखा, ऐसे हमारा जरी राली नॉन, और रोज सीना पिरात रहल, हो, अलगाई गइलिन, कुल रोग छोड़ के भाग गयल। तो ऐसे एनहु के भाग जाई। इहो सब हो जी। हाँ, एनहु के भाग जाई रोग। हाँ, एनहु के रोग छोड़ देई, घबरा जिन।